बाबा, ले पनिया पिया। का बच्चा, मूंगफली ले आया? अरे, कुछ मीठा होत तो अलग बात रही। और का? ले। बाबा, मीठा हुआ है। मतलब बाबा का मूर्ख समझे है, हैं? मूंगफली भर के मीठा दिखावत है। अरे बाबा, या एक निचवा मीठा है बा। देख ना पाए बालक हम। जब तू मूंगफली के अंदर मीठा ना देख पाया बाबा, तो का आज हमरे घरे के अंदर सोना देख लेबे तू? हैं? पाखंडी। अरे, ढोंगी बन के हमरे द्वारा। चल, तोरे के पाखंडी बहुत देख ले। या होली महाराज, माटी कितनी के चुन के घास। गोड़ धइ लेत जा सब केहू। का समस्या है हो? बाबा, समस्या यह है, हमरे शादी 3 साल होइ गया, लेकिन अभी दुइ से तीन ना होइ पाए। दुइ से तीन? हाँ बाबा, मतलब लड़के ना होत हैं। बहुत डॉक्टर देखाए, कौनो दवाई कामे ना करता है, तो एक जने हमका सलाह देहेन, कहेन बाबा के देखाई दे। नहीं, नहीं, बहुत सही जगह आए बाटे तू। ठीक होइए बाबा साहब। अरे, देखत रहा, एकदम भाई हम सही कइ देइत है। हियाँ अच्छे अच्छे का वही गदेल होवा देथिन बाबा। अरे, हम ना होवा देइत यार। का नाम है? इनका? हाँ। चमेला। चमेला। जा होली महाराज मालिक, खास कई के तनी के झुंड के मालिक, देखा चमेला के डील पे। अच्छा। का हो? हाँ बाबा। बहुत बड़ी समस्या है। का भा बाबा? इनके ऊपर कुछ है। अरे तो वो ठीक करे बाबा, जौन होए ना। सही तो कइन देबै। हाँ। लेकिन थोड़ा खर्चा ज्यादा लागी। का बाबा, पहले न बोली लगावे लागे? ना, देखा, बोली ना लगावत है। ई बताओ, डॉक्टरी जात है तो हुआँ डॉक्टर के फीस जमा करत है पहले? हाँ। हाँ, तो पहले फीस यूं जमा करा 200 रुपया। अरे, कुछ कम कइ दे बाबा। अरे, अब का कम कइ दी यार? अरे, उतना बना ठना ना ने, मजे के पैसे दवाई में फूंक दी नहीं बाबा, कुछ तो समझा करा। तो हियो कुछ फूंक दे। अच्छा, चला देख देता ही, इकट्ठा ही दे है। चला, ठीक है। तोहके बुलाए हम सुना भैरो भैया, देखा एकरे डिलिया पे काग बाट, हाँ, चुड़ैल ना वारी। कहो। हाँ बाबा। ये कतौ गए रही का? ये तो बराबर आवत जात रहे घूमे टहरे। वहीं साटन बा रास्ता में। ए चेला, शांत रहा। रास्ता क्या हमहू जानत ही, लेकिन ई गड़ंता। अच्छा। हाँ। जय हो महाराज, तोहके एतनी के चुन के हम तीन फूल लवांग चढ़ाई थे महाराज। एकरे ढील पर से सारी बीमारी खींच के लाया महाराज। ना आई रे, ना आई। ए चेलवा। हाँ बाबा। देख तो ई काहे पिछड़त या पीछे मुँह बीमारी। ए, चिलगम खिया के लेत रहे चुम्मा, चिलगम खिया के लेत रहे चुम्मा। ई का बा हो, चेला? का भाई करता है तू? नया मंत्र। नया मंत्र? तू हियाँ जगह में बैठा है कि काम करे बैठा है? कल रात भी परेशान रहे। देखा, उल्टा सीधा मंत्र अगर चलउब्या ना, तो साँट देबे एक भूत, परेशान रहब्या। अरे बाबा, सिद्ध कइले, देखा आवत क्या है। या हो डी महाराज मालिक, खास कई के एकरे डील पे घींच के ला बीमारी बहादुर शाबाश। एकदम जोर लगाए के घींच के लाई के आ। यही दीना मैया तोहके हमहिन याद करे, लइके आवा एकरे डील पे सारी बीमरिया हो। बाबा आवत ही है। यही दीना तोहके हम चढ़ाई लवंगिया। ओए, कौन है रे? हट! शांत हो। काहे हंसत है? काहे दांत फाड़े है? के है तू? हम थान है। थान? का हो महाराज, नाम तो इतना बड़ा तोहार, कहाँ तू ये मेहरारू के ऊपर चला गया? अरे तोहका पकड़इन का, तिनके जैसा मनसेधू पकड़ा। का यार बाबा, तू ऐसे बतावत है, हमरे ऊपर का करे आवे? अरे तोहरे ऊपर ना, एक उदाहरण ओका देत ही कि मनसेधू के डीली प चले, मेहरारू के डीली प गए तो का फायदा मिला बतावा, हैं? बाबा पुराना के बे नया हटे? ई? हाँ। ई नया आया अभी। तब ठीक है। काहे? अरे हमका पुरान होई फिर दिक्कत होई ना। अहे महाराज, तोहके हम है ना बुलाए, ये का देख बाबा तोहे ना बुलाए। ए, आराम से रहे, बताइ देत ही। ना तो जान ला सारी अब हाय कड़ी तोहार 2 मिनट में उतारब हम। तो कुछ नहीं कह सकते। हम कुछ नहीं कह सके? हाँ। तो हमका चैलेंज देबे? हाँ। अबे तोहका तो हमार चेलवा देख दे। ए बाबा, हमका ना फंसाया। काहे का? देखा, उ तगड़ा है। एक काम कर, सरौता ला, जबान काटे के पड़ी। सरौतवे कहाँ बा? अरे तो का लइके आए बाटे, हैं? ससुर के नाती। बाबा ठीक है, सरौता मंगाए के जुबान काट दे, हमसे लड़े थे ना, बहुत लड़ा थी। अरे एक ही जुबान हम ना काटब। तो? जौन अहा एकरे ऊपरा थनवा, ई काटे आपन जबान, जौन ओझा करे होए, उ रोकत है ना जाए बिना। अरे बाबा, कटारा कैसे हो? ए, एक काम करा, चला तनी नीमी गोदा ला, जल्दी ला बताई। हम महाराज इतने के जून के मालिक, खास कई के तोका हम बहुत याद करे मालिक। ये नारी के डील पर से सारी बीमारी घींच के लाया बहादुर, अगर नाही मालिक तोरे मुहिम कर ना लागे रे, ना लागे। बराबर से महाराज। जय हो मालिक, जय हो मैया का। कहो। हाँ बाबा। ये हमा तो ढेर बीमारी नजर आवत है यार। अरे बाबा, बे तो एक ठीक है, थान है। नहीं, ये अपने मुँहे थान है, अकेल बोलत है ना, ये हमा हाँ सात बीमारी। सात? देखा, जौन गड़न तुरंत कीन जात ना, हाँ। उ एक्कै ठी नाय रहत। पूरा जौन आरी बगली के पास पड़ोस के भूत परेत रहत है, जेकरे, हाँ। जे करत है, उठाए के सब लइ जाए, गाड़ी देत है। और वहीं बैठाए देत है कि जे केहू आवे नीक घोड़ा पकड़ ले है, चला जाए। ऐसन बात ही अटे। हाँ। देख ले, ई नया घोड़ा पाइस, आपै चाल बढ़ाइस। तो बाबा ठीक हो जइहें? काहे ना ठीक होइहें राजू, जबनिया काटे दे बस। चल ले, जबान काट। हैं? ना काटे। या महाराज घास गई के मालिक, बुझा हो, गुनिया हो। से काट दे मालिक तोका। तू यार चेला, मूड अब हमार होता है एकदम खराब, और बारीक ना लाए पाया है। सिकवे से ले नोच ले ना। हमारा अगरबत्ती से काट देत ही। चल काट, केउ रोकत है का तोका? हैं? ए! न काटब। न कटबे? अरे तो भाई तो बाबा कटी हैं फिर। शांत रह, परेशान न करे, नहीं मारी दे तोका। जा हो मालिक, इतनी के घास गई के मालिक, जौन ओझा गुनिया करे हो मालिक, काट के अलग करे जय, जय हो मालिक, इतनी के काट दे, सब काट दे। चल, अब खुल के आओ डील पे करे। बताओ, तै के है, कहाँ से आए, कैसे जाबे? एक तो जात रहे, रास्ता में पकड़े ही। रास्ता में पकड़े है तो ऐसे जाओ, वहीं रास्ता में बैठा रहे, वहीं चला जाए। का तोहार ले रही कुछ ही? ना, हमका अच्छी लाग। अच्छी लाग, कहो। हाँ? का करे मेहरारू केतना लाली लिपस्टिक लगवाए के भेजत है, हैं? अरे यार बाबा, जब तैयार हुई है, का रोकी है? तो ले तू कटहर छोड़ा, थान बाबा के जौन आटा देहत आओ, यहाँ पे पकड़ ले हैं, अब तू मेहरारू साथ धोवा। अरे तो बाबा समझाओ ना, जाके बैठे रहे तो रास्ते में केहू और नहीं दिखाई, ओका पकड़ लेई हैं। ए महाराज, देखा, हमसे तोहरे आगे कुछ न होई। हमारे से एक बात माने, ये मेहरारू डिलिया छोड़ दे, ई जान ले एकदम गंधौरी चीज यही। ना हाँ? बाबा, मस्त ही है। हाँ, दिमाग खराब बाटे। हम हुआं ओका फुसिलावत है, हियां मस्त ये निपोरा बतावे बैठा। बोल जी नहीं। लड़की ये मस्ती। अरे लड़की ये मस्ती है, तो इस तरह छोड़बो न करे अबहीं। बाबा। हाँ। हमरे गाँव बटंटू के मेहरारू खूब नीक है, जौन बाबा कहते ओकरे ऊपर चला जाए। अब देखा, फालतू के बकवास न करे। का करे जाइए उनके ऊपर, हैं? अरे, ई कहा कि जहाँ से आया हुआँ चला जा, तब तो ईमानदारी कराए देब, और दूसरे का न भल तकबे तो तू लइके जा हियाँ से। अच्छा, हटावा बाबा, इनके ऊपर से हटावा बस। एक एकदम झारा। एक काम करा। हाँ बाबा। तू तनिक देखा तो कुछ देर। आया है इनके डीली पे तू थान बन के, छोड़ के चला जा जल्दी से हियाँ सियार बन के। का भाई है? का भाई तू करता हो का? तू यार भड़कावत है, हैं? इस तरह जाए ना हुआ भाई, परेशान करे। के अच्छे अच्छे चला जाइए, देखत रहा तू बस अब। फालतू बकताई ना करे, बताइ देत ही। ई का बा? दूरी नापत है, कितनी दूरी भगाई इनका हम ए शरीर से। अरे, अब हम का बताई, हियाँ से हियाँ नाप लेबू, तिही तो रह जाए। एकर मतलब है 10 किलोमीटर। ए भैया, तू आप एक किलोमीटर रखे रहा, हमका देखे दे, समझता कि ना? शांत से बैठा है अब। तो महाराज, तोहका का का चाही बतावा, एकरे डील से छोड़े बिना? हमको खड़ाऊ और लंगोट चाहिए। खड़ाऊ लंगोट दीन जाए और? और जो हमरे पीछे हैं, उनका अंडा और दारू चाहिए। अंडा कितना के रहे? अरे पागल घंटी, अंडा कितना को होत? मुर्गी के अंडा है और कितना? अरे हम कहे शुतुरमुर्ग के। यार देखा, परेशान ना करा हमका, समझत है कि ना? ओका हम मनावत है, तू हमन निपोरा करे यार दोनों जने मिलके। चला ठीक है महाराज, तोहका हम आज से 5 दिन बाद देब, लेकिन 5 दिन तक एका एकदम आराम चाही। हाँ ठीक है, दे देब। ठीक है, आराम रहे चाही। चला ठीक है महाराज, तोहका हम उतारत है फिर। जय हो महाराज का, खास कई के घींच के ला, पूरी बीमारी मालिक घींच के आवे के चाही। होश में होइ गया, उठावा ओका। बस बाबा? बस आराम रहे, लेकिन ओका भुलाया ना। 5 दिन बाद ना? 5 दिन बाद। ठीक है बाबा। चाहे हियाँ आया, चाहे जिन आया, तोहरे घरे के पूरब कइती। हाँ। एक ही तिराहा बा। अब हुआँ चाहे दई पाए दई द्या, नहीं कौनो पिपरे उपरे के पेड़े पा लइ जा खड़ाऊ लंगोट दई द्या, अब अंडा दारू तो कहूँ भी ओने कोने चढ़ाई द्या। ठीक है बाबा, कितना दी बाबा तुम? अब देखा हो तो 1000 रुपया। हाँ। अब जैसे मेहरारू नीक या तो कमे दे दे। अरे मेहरारू नीक से नहीं मतलब आ यार, मेहरारू किस बात रही से ओमा कम दे दे। बाबा हमरे पास ज्यादा तो है ना, ढेर पैसे दवाई में फूंक देन। अरे तो यार का करे फूंके राजू यार, लाइक हमका दे दे होते। अरे बाबा खर्चा होइ गया मतलब। अच्छा। दो, तीन, चार, 400 बाबा। चला ठीक है, आगे पीछे से देत रहा। ए चेला। हाँ बाबा। एका जौन आटे सब उठाई के फेंका जाए जौन चौराहा पर। ठीक। अरे ये सैया उठाए ना मंत्र से फेंका। अच्छा। हाँ। आओ बाबा, बैठो, बैठो। बैठो, हम पानी पी लाओ हैं। एकरे घरे में एकदम अपार सोना बाटे। सही में बाबा? कण कण में सोना नजर आवता है। तनी दक्षिणो ज्यादा लिखू ले। बाबा, ले पानी पियो। का बच्चा मूंगफली ले आया? अरे कुछ मीठा हो तो अलग बात रही। और का? ले। बाबा मीठा हुआ है। ले बाबा का मूर्ख समझे है, हैं? मूंगफली भर के मीठा दिखावता है। अरे बाबा, या एक निचुआ मीठा हुआ बा। ओ, देख ना पाए बालक हम। जब तू मूंगफली के अंदर मीठा ना देख पाया बाबा, तो का आज हमरे घरे के अंदर सोना देख लेबे तू? हैं? पाखंडी। अरे, ढोंगी बन के हमरे द्वारा। चल, तोरे के पास पाखंडी बहुत देख ले। ढोंगी।